बाबू कहाँ गए भाई? दादा, अब आ गए। अरे बाबू, मेरा बाबू, मेरा बाबू, मेरा बाबू, मेरा बाबू, मेरा बाबू। दादू, मेरे लिए गाना गाओ ना। गाना? बाबू, हमका गाना कहाँ गावे आवत है? मेरे साथ गाता हूँ। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, लेकिन एक शर्त है बाबू। हाँ। हम गाना गाउब, हाँ। लेकिन तोहका नाचे के पड़े। नचब्या? चला ठीक है फिर। लल्ला लल्ला लोरी, दूध की कटोरी, दूध में बतासा, बाबू करे तमाशा। मेरा बाबू, मेरा बाबू, मेरा बाबू। चलो यहाँ से। ए बहू, का भा? का भा? तू बीच में बोले जिन, बता देते। तो बाबू काहे मारती है तू? काहे ना मारी? ना पढ़त है, ना लिखत है। देखत ही रोज गाना, रोज डांस, ये होत है घरे। देखा बहू, हाँ। गदेलन के लिए डांसो जरूरी होत है। डांस जरूरी होत ना, हम डांस क्लास डाले हूँ, डांस सीखत है। अगर ऐसे करबे तो हम कल टिकट निकाल के जाते हैं यहाँ से। अब का भा? अरे, मुंबई से इतने दूर से आई हा, अब एक आध महीना रह ले बहू, बार बार मौका नहीं मिलत, समझत है ना? अगर चाहत हम यहाँ रही ना, हाँ। एक शर्त है। का बोला? इनका रोज पढ़ावा लिखावा, ना तो हम यहाँ चली जाए, हमारा बहुत दिमाग खराब हो गया, देखत देखत पक गई। अच्छा ठीक है, हम बाबू पढ़उबे। ए भैया, जा किताब ला, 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 जा ला। एकदम से पगला गया है ये। रोज के बेटवा पढ़ ले, पढ़ ले। हम पढ़ावत है, और ला। चलो पढ़ा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10। बाबू, मम्मा चली गई। अब फिर मस्ती करी वही ना, वही ना, मम्मा चली गई ना, मस्ती करी वही ना। और संध्या दीदी, आई गयो? हाँ भैया, आ गए भाई, छुट्टी मिले तहीं से। अच्छा। अब बताइए, जौन दीदी के बुढ़ौना है ना, हाँ, हाँ। एकदम परेशान कर लीन है। हाँ। पूरा दिन काम, काम, एका करा, ओका करा, थक जाई थी हम, का बताई। बताओ दीदी, जौन बुढ़ौना है ना जी, संध्या दीदी, पर टपका दिया जाए। नहीं, अबे ना जाना, हाँ। मौका मिले ना तब टपका दे। अबे ना। और नाम लगा दी होए दीदी के। हाँ। बुढ़ौना कतौ गा है का? हाँ। काहे बैठा है ऐसे? मौज मस्ती करा जाए फिर। मौज मस्ती करा जाए, गाना वाना गावा जाए। हम यूपी के हई जवान, बात बनावल ना जानी। जे कोई हमरे सामने आव, का धई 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 मारेला। हम यूपी के हई जवान, बात बनावल ना जानी। इससे पानी दे दो, बोल दो, उससे प्यास लगी। देखात ना तो गाना गावत ही, चला जा, मैं दुई थप्पड़ मारब खींच के। ज्यादा जिन बोलो, नहीं तो दादू से बता दे। जा, जा, बता दे, जा। दादू, ओ दादू। हाँ बाबू। मौसी पानी नहीं दे रही। आवत है बाबू। जल्दी आ। ठीक है। हम यूपी के हई जवान, बात बनावल ना जानी। जे कोई हमरा टोकेला, का बा बाबू? हाँ? जब मैं पानी बोला था ना, मौसी नहीं दी। अच्छा, बाबू पानी मांगत हैं, तो पानी काहे नहीं दे? और ते बाबू के मारे दौड़े रहे थे? तहार पोता है, तू दे पानी, हम का करे पानी दे? मैं पानी पानी करत रहा थे। मैं शादी बियाह तय हो गया, अपने घरे चले जा, यहाँ बैठी रहा, पानी दे, तार सब पे गुलामी करत। कौन गुलामी? खात पियत बाटे, खेलत कूदत बाटे, और तेका का चाहे? और का? बहुत सुख दे रहे हैं, हाँ। दिन भर सब जने एकर लइया, ओकर लइया, मारे यहाँ जिंदगी नरक कर दे रहे हैं, हाँ। का जिंदगी नरक कर दिन का रे? अगर तू ज्यादा पक पक करबू ना, तो दुई थपड़ा खींच मारा भैया हम। हिम्मत हो, दुई थपड़ा खींच के लगा, ज्यादा छटियाएगा, हाँ। हथवा गोड़ा तोड़ के अपाहिज बना के बैठा देबे। तो हमारे हाथ पैर तोड़ के अपाहिज बना देबे? हाँ, तोड़ब। तोड़। पता है, तेरे साथ एक बटे। दादागिरी से हमरे घर में रहबू, तो हम हाथ पैर तोड़ब, समझू? लड़की, चल। जा बुढ़ऊ, कुछ मालूम नहीं बाटे संध्या का चीज है। जा। अरे यार, माई का होता है, तई इनका देखा। ए, ए, हाँ। ई का होता है? का भरोसा? वो जौन गए एक मेहररुआ। कौन गए मेहररुआ? जौन ये लेटी रही। अरे उषा, तहार दिमाग खराब, तो हमें तो लेटाई अबे। कहीं नहीं, एक मेहररुआ, ए समझाई यहाँ बिट्टी। हाँ, बताओ, कहीं लेटी है कि नहीं? यही लेटी कौन लेटी रही रे? रही अच्छी, यही लेटी रही मेहररुआ। हाँ, क्या तो 2 घंटा में रखी से भैया। हम देखे ही लेटी रही है। हम तो ना रहा बे घरे, ये हम जा पड़ा। कहाँ जाती हो तू? नहीं, घरे जाता है। अरे, का करे तू नैहरे जाती है तू? का करी? ये घर में हम ना रहबे, एको दिन ना रहबे। अरे, वो सब तो जैसे सोचे सो कोनो बात नहीं ना। तो कौन बात क्या है? तो हमको कुछ अजीब मैटर लागत है। एक काम करा। हाँ, हाँ। तुमका 5 मिनट का वक्त दिया, ठीक है? हाँ, जो 5 मिनट में जो साबित करे तो कर। हाँ, हाँ, तब तू सवेरे अंदर चला, हम 5 मिनट हम सोच बता हम यहीं खड़े खड़े रहा, हम अंदर नहीं, नहीं, तू उषा, 5 मिनट, 5 मिनट, 5 मिनट तू अंदर चला तू। का होई गई? मोनू! मोनू! सब यहाँ घर के लोग हैं, तय कहाँ गए रहे? खेले गए। तो सारे ढंग से बताया, हमरे घर में इतना बवंडर हो गया है, हाँ? सब कहा था, इनका कोनो मेहरारू लेटी रही। बेटा, अब तक लेटी रही। हाँ? तो ऐसे ना बताओ ना। तो कब आ गए? हाँ, बता। तो नहीं संध्या। ई? हाँ, बोला। वाह, वाह, हत्यारी। हियाँ आवा तू, हियाँ आवा। का रे? हाँ? हमका पता है तोर चाल या। हाँ? इतना बड़ा लांछन हमरे घर करवात बाटे। आज ना, आज तू गऊ काम से तो हम जान से मार दे हत्यारी। लगा लाइफ में गलती हो गई, आपको पापा छोड़ दे, प्लीज, पापा, जाए दे। हमार छोट बहन है, पापा, जिन मारा। एक हम गारंटी लेते हैं कि हम सुधार दे, पापा, जाए दे। देखा हत्यारी, तोरे दीदी घर आ, ता दीदी गिरा तो छोड़ता ही नहीं ना, ताहे बलि चढ़ा देती है हम, समझू? उषा, देख लिया। अरे हम जानते नहीं रहे, तो नीचे बिल्ली लड़की है। हम तोका कहत रहे, हमार कोनो गलती नहीं ना। हम ना जानते रहे, इतना अच्छी बिल्ली है।